चनवा के खेतवा में झुर झुर पाती, चनवा के खेतवा में झुर झुर पाती। धीरे धीरे अइहा राजा नैहरे में बाटी, धीरे धीरे अइहा राजा नैहरे में बाटी। चनवा के पेड़वा में झुर झुर पाती, चनवा के पेड़वा में झुर झुर पाती। धीरे धीरे अइहा राजा नैहरे में बाटी, धीरे धीरे अइहा। अरे का बात बा रे छोटकी, देखत है एन्हन बीचे एकदम सुनरान चली जात है, दिन प दिन गोरहरिन हुअत जात है। अब हम दिन क दिन एकदम कोइला होइ जात है। काव लगावत ही? चुप रहा तू जीजी, काव लगाई थी काव? कुछु नाई लगाई जीजी, वह हर महीना फेशियलवा कराई थी 5000 का। अउ वह 3000 वाली क्रीमिया लगाई थी, और काव लगाई थी? हमार त जीजी नेचुरल ब्यूटी हुए। अउ वही लक्स सबुनवा से नहाई थी जीजी, उहे सबुनवा तुहू मंगाई लिया, वही से नहा करा, तुहू गोरहरी होई जाबू। चुप रहा तू बहिनी, हियाँ जल्दी से नहाई छुट्टी नाहीं मिलत टहली के मारा, सबुनवा खरीद के काव करबे? ए नहीं त, अब गोरहर होई के करबे काव करब? कौन कही हमका फिर से बियाह करे के बा, हमें लवंडा हियरे के बा? हमार बॉयफ्रेंड हरदम हरदम फोन करत बा। अहे जीजी बैठी है, कैसे बतलाई? ए जीजी, हमरे माई के फोन आवत बाटे, जाई हम बतलाई आई, तब तक तू पछुआरा। अब्बे अब तो पछुआई लिया। जा बतलाई लिया छोटका। अरे मोरी माई हो, माई के फोन आवत रहा त का हियाँ ना बतलाई पावत रही बहिनी? जैसे उनका माई वैसे हमार माई। चला कौनो बात ही नाहीं, ना कि जान कौनो पर्सनल बात ही रही हुए, आड़े आड़े बतलवैया हुए, तबे त गई ही। नैहर में सीखा सहूर गोरिया, तुहैं बालम ले जइहैं जरूर गोरिया। नैहर में सीखा सहूर गोरिया, तुहैं बालम ले जइहैं जरूर गोरिया। हेलो। अरे डार्लिंग, कब से फोन लगावत हई, काहे ना फोनवा उठावत ही रही? तोसे कई दाईं कहे हई कि जब हम मिस कॉल करा करी तबे तू कॉल करा करा। हाँ, और तू ऐसे टनकाई दिया था, कब कहाँ बैठी रही, के रहा हमरे लगे, के ना रहा, लेकिन तू जहाँ पावत वहीं टनकाई दिया था। उहे पता बा कि हमार बियाह होए के बाटे, अब हम नैहर में ना ससुरे में आई गए हई। जब हम मिस कॉल मारा करी तबे फोन करा करा, अपने मन से फोन करया ना। हाँ, ना तोहरी जाती हम पकड़ाई जाबे। का बताई डार्लिंग, जबले तुमसे बतियाए ना ली त मन ही ना लागत। अब कई दाईं फोन लगाए, न कई दाईं फोनवा ना किहू, न मिस कॉल मारी, पूरा दिन बीती गा। वही के मारा घबराए के हम कई दिहन फोनवा। अच्छा ठीक बा, बतावा, केथू का फोनवा किहा है? अरे कहत हई, 6 महीना होई गवा, कहियो ढंग से बातव नाई भई बाटे, और ना इतना दिन में तुहे कहियो देखेन, ना कहियो भेंट मुलाकात भई। यह जान लिया बहुत जोर तोहे मोहान हई, एकदम तुहसे मिले के मन कहत बा। अरे का बताई डार्लिंग, वही दशा हमरा बाटे, हमहू तो तुहे देखे बिना बहुत एकदम तरस गए हई, एकदम तोहरे में जियरा हमार लाग रहत है। लेकिन का करी, डर के मारा फोनवा करी दिना है, ना हमरे घर वाले जानी जाइए, हमार आदमी आदमी तो बड़ा गड़बड़ होई जाए। हाँ, तब तो हमका छोड़ के चलिन गई बियाह कई के। अरे तो का करी, बियाहवा हम बड़े मजबूरी में कई लिहन, और ई हमका पसंद नाई रहे। हाँ, हमारे माई बाबू के जाती हम मजबूरी में बियाह कई लिहन, नाई हम तोहरे सथवा करीत बियाहवा, भाग गए होई तब तुहिन का लइके। अच्छा चला, अब तो बियाहवा होइन गवा, लेकिन तोहरे बिना हम जी ना पावत हई। कौनो दिमाग लगावा, कौनो जुगाड़ लगावा भाई, हम तुमसे मिले बिना जी ना पाऊ। अरे का हम बताई, हमहू बियाहवा तो भले कई लिए हई, लेकिन एका उछिन्नी गाड़ा से ना हमार तिनचो मन लागत नाय, ये हमका तिनचो पसंद नाय ना। हम तो एकदम तुहिन का जीव जान से पसंद करत रहन, आ यह जान लिया तोहरे में जियरा लाग रहत है। हाँ तो भाई कौनो दिमाग लगावा और मिला जाए कहियो जीवान हुए। बहुत दिमाग खराब बाटे जान लिया, तुमसे जब तक मिलत नाही तब तक मूड फ्रेश हुआ त नाही ना। चला ठीक बाटे, फोनवा तू धरा, अब्बे हम कौनो जुगाड़ लगाई के बिहान तक तुमका बलवाई थी। चला ठीक बाटे डानू हमार डार्लिंग, रखा फोन, अब जल्दी बतायू। हाँ हाँ, बस आज से बिहान ना होए पाए, मिलना जरूर हो जाए अपने सबका। यतनी देर से का बतला दिबा छोटकी अपनी माई से कवन सुख दुख? ए नाही तो कहन गौवा पछुरवा लेती, तिनची जल्दी हो जात, तो चली गई निमोरहिन ना आवती हैं। अरे छोटकी, कवन सुख दुख बतलाती रहू बहिनी, इतना देर लगाई देहू। अबले हुआ तू तो पछुआरी ना उठा हुआ तो गौवा। अरे जीजी कुछु ना, बस वैसे हाल चाल लियती रहन। माई हमार अयोध्या जवैया बाट घूमे टहरे ना, तो वही कहत रही बहिनी तू चले खुए तो तैयार रही, पठाई दिया भैया गड़िया से, गड़िया लेके चला जाइए, आनी लई है, अपन चली आयु घूम टहर के फिर चली जायु। तो हम कहे ना बा बूढ़ा से पूछी तो वही लागे बताई। अच्छा बहिनी बैठा बैठा तिनची बाटे पछरुआ ले हाली हाली, तब वही लागे जौन करे खुए कहियो। हम सोची थी कि एक्कौ काम करी ना, बढ़िया नहाए धोए के मेकअप कइके बैठी रही। लेकिन ई मोटकी जेठनिया जौन हमारी बा, हरदम हमका बोलाए रहत है, "हे छोटका आवा, ई करवाई लिया, हे छोटका आवा, ऊ करवाई लिया।" ई मोटकी ना रहत तब भले रहा, हमार बुढ़िया एतना मानत है, बुढ़िया कइके देबै करत बनाए बनाए बनाए, बढ़िया बैठ के खाइत, अपने बॉयफ्रेंड से बतलाइत। अच्छा हे जीजी, हमार करिहइया यही बहुत जोर पिरात बा, जात हई हम आराम करे, धीरे धीरे बनाए लिहु गौहा। अरे राम हो, अरे बापा रे, अरे मैया हो। देखत हऊ बहिनी, इनका तो जैसे कौनो टहली में दीदई नाई लागत। का बताई हो बहिनी, सोचे रहन देवरानी हमारी आई जाए त घर के कामे काजे से छुट्टी पाई जाब, चूल्हा चौका से कह दियब अलविदा। बढ़िया देवरान नीक नीक बने बने दे और जेठान बन के हुकुम चलाउब और नीक नीक खाब। तवन हुआ देखा बहिनी, ये तो हरदम कोठरी में घुसरी रहत हिन। और कौनो खान निकरबो करिहे बहिनी त कहाँ रतिन निकरिहे। उह, आह, ए, बे। हरदम बहिनी कहूँ इनका करिहाँव ऐंठी रहे, कहूँ टंगरी ऐंठी रहे, कहूँ मुँह फूला रहे, कहूँ पेट फूला रहे। 10 दिन आए भवा नाई बहिनी, इनका 10 करम होई गवा। ए नाही त लागत बा बहिनी बेजन खड़हिन ब्या का। भले बा बहिनी, बहुत बूढ़ा हमार कूदती रही, हमार छोटकी आए, हमार छोटकी आए। अब छोटकी आई गई ना, अब मजा लाई ले आई हैं। आई होए बहिनी, करे के बा हमहिन का, लावा हाली हाली पछुअर बीन के धरी, केकरे आसा बैठी रहब। हे नाही त। नैहर में सीखा सहूर चिरई, तुहैं बालम ले जइहैं जरूर चिरई। नैहर में सीखा सहूर चिरई, तुहैं बालम ले जइहैं जरूर चिरई। अरे मरी माई हो, का बताई, आज रात भर हम बेचैन हई, एकदम चैन से हमरे नींद ना आए बाटे। सबेर होई गवा, 4 बज गए, हमार देवरनिया उठी गए होइहैं, अब बूढ़ा हमार उठी गए होइहैं। आज तो हम कौनो न कौनो जुगाड़ लगौबे करबे। हाँ, सब जनी उठी होइहैं, अपने अपने टाली भिरान होइहैं। चली अब हम यही दिन से दिमाग लगाई। जब से बियाह होई गा हमार, जब से हम ससुरे आए गए, तब से जान लिया, एक्को दिन अपने बॉयफ्रेंड से ढंग से बतलाए पाई नाई है। आज तो हम समय निकाल के जरूर बतलाब और जरूर जाब मिले। चली देखी हमार जेठनिया, हमार बुढ़िया का करत हैं। यह देखा, बैठा है उछिन्नी गाड़ू उठी के, कुछ काम धंधा नाई ना इनका कि जाए के करें। एक हमार छोड़ावा तो मुँह देख के हमार देहिया बरी जात है। हाँ, नहीं तो का जाने का देख के हमार माई दादा ऐसे बियाहवा हमार कई दिहिन। का है? का करत है हियाँ बैठ के? अरे मलकिन, कलुआ गवा दतून तूरे, हम कहेन तहुले दतुनिया ले आवे, तबले हम यहीं बैठी, बढ़िया बयरियो बहाती बिया। हाँ, इतनी जून होई गए भाई, तोहार दतून मंजन नाई भवा, अब बैठ के बयार खा। ये तो काव करी मलकिन, कवन टहल करे जाई सबेरे सबेरे, कहाँ फाट परी? तू है बहुत कामचोर, तोहार कुछ करे धरे के मन कहत नाय। हाँ, और जेकर टहली करे के रहत है ना, ओकर बावन टहली रहत है, बैठत नाय मनई 1 मिनट। अरे तो काव करी मलकिन, अबही धान वान बैठतइ नाय ना कि जाई खेत वेत बनवाई बैठवाई। धान नाय बैठत बा, खेत में कामइ नाय ना, देखत है मेरा दुनिया घास लागी बाटे, तो घास नाय जाए छोली पौता, काटी लावा हरियरा होई जाए, भैंसिया खाए। कुल मेड़ा पे घास गोफा लागी बाटे, जुड़ारे मा से निकर जाए एकदम सबेरहिन, जाए के छोली लिया जुड़ारे जुड़ारे, घाम होत होत चला आवा घरे, तो ना निकरा है। अरे तो मलकिन दतून मंजन कई ली, चाह वाह बनाई दिया, पी ली, तब वही लागे जाई थी आराम से, तो कुछ देर छोलबो करी थी। बिनौखा भवा ना, गेदहरवन खान तोहरे भूख लागी जात है, तोहरे पेटे कटावन परी जात है। का जानी केतना तोहर लाला लाला जी भी करत है मेहररुअन खान। हे नाही तो। अरे तो अब काव करी मलकिन, पेटवा बा त भूखिया लगबे करे ना। भूखिया लागत कुछ करतबवा करा, हाँ, बिना करतब किहे नाय खाए का मिलता है। अच्छा ठीक बा मलकिनिया, तही बताओ, तही बताओ काम हम करी। वाह, उहे वसारम फरुहा खोसा बाटे, आ वही खुरपा खोसा बा। जाए के सारा मेड़ छोड़ी डरावा, आ सारा कोन गोड़ के कुल फिट कई के तब वही लागे आया। होई जाए चाहे दोपहर, आ चाहे पूरी दोपहरिया वहीं बीत जाए, तुहे आवे के नाय न घरे। का रे मलकिनिया, बिना खाए पिए ऐसे पठाई दियत है, और कहत है घरहू ना आया। यक्का दिन में टहलिया करे के मार डरबे है का? अरे उछिन्नी गाड़ू, तुमका कुछ हुआ पता ना करे, खत पता चला जाता तब भले रहा। का बरबराती हऊ मलकिन? हम कहत हई तू जाए के खेते में पहुँचा, फरुआ कुदार लइके, अब्बे हम थोड़ी देर में चाह नाश्ता कुल लाके पहुँचाए देबे। और हाँ, तुहे आवे के जरूरत नहीं ना, अब्बे हम खाना दोपहर पहुँचाए देबे। अच्छा चला ठीक बा मलकिन, जब एतना कहत हऊ तो जात हई, अबे नाश्ता पानी लेके आयु जल्दी। हाँ, जा गोड़ा, टहल करा, मरी ना जाता है इतना जल्दी। अब्बे लेके आओ थोड़ी देर में। ए, नहीं तो। काव कही हो भैया, तनी करतबी मेहरारू पाई गए है ना कि दिन भर अपनौ नाई बैठत, और हमहू के एको मिनट बैठे नाई देते। चला फिर जात हई खेते, अब्बे दाना पानी लेके अउबे करे मलकिनिया। छिन्नी गाड़ू नहीं के। चाय नाश्ता ना, अब तुहें चार चूल्हा का आग लाग दे देबे। हाँ, जा मरा वही खेते में। यनका जुगाड़ त लगाए दिहन, अब चला गा है खेते, दिन भर अइहैं ना। अब चली बुढ़िया कौनो दिमाग लगाए के, अब बुढ़िया कहूँ खदेरी। ये सरिया ओरिया बहार के छुट्टी करन, ले आई बकरियन कहीं बांध दी। अम्मा, ए अम्मा। का करी दुलहिन, हम कहन तू सब जनी भितरिया भिरा रहत हो। लावा तबले दुआर महार हमहिन बहारी ली, सरिया वरिया झार दी। अरे अम्मा, तुहूँ गजब है, बतावा ले, दू दू पतोह तोहरे आवे आगिन, तब तुहें टहल करे जरूरत परत बिया। ए अम्मा, धरा झाड़ू बहारू, वहरी फैका, फैका वहरी फैका। अरे रहाई दे छोटकी पतोहिया, रहाई दे, हम कइ लियब, ई तो हमार रोज के काम हुए। हैं, अबहीं हमार हाथ गोड़ में अतना मजबूत बा, अतना हम कइ ली थी, परेशान जिन हो। जा भीतरी जा, का करे तू दुआरे निकरी आई। चुप रहा अम्मा, हमार सास चले टहली करे, हम भीतरी में घुसरी रही, ई हमसे ना देखी जाए। ए अम्मा, एक काम करा ना, है ना, देखा अम्मा, पहले ई सड़िया नीक बे। हाँ, ठीक तो बाय। जानत है अम्मा, ई सड़िया के थुक ताई लाए है? नाही दुलहिन, हम कैसे जानब? अब तू लाए है, तू ही तो जानबू के थुक ताई लाए है। अम्मा हो, ये सैती काली माई, बरम बाबा, बजरंग बली भंडारा बहुत जोर से चलत बा, मने पूजा बहुत जोर से चलत बिया। लेकिन बरम बाबा करहिया नाहीं चढ़ावे गयू। तू चली जाए अम्मा बरम बाबा धाम, वहीं बढ़िया कराही वराही चढ़ाए के, फूल पाती, अगरबत्ती, नरियर, लई लिहू प्रसाद वरसाद घरे उगता, और बढ़िया खूब नीक के जाए के बैठी उठी पूजा पाठ की। और जानत हो अम्मा, ऐसे ही बहुत मनई कराही दिए जाता है और बहुत मनई दर्शन करे जाता है। और राही भर में बहुत तगड़ा मेला लाग रहा था अम्मा। ये अम्मा, तुलसी माई के माला, कंठी और बहुत चीज हुआँ मिलत है। जाइउ आपन घूमी टहरी खरीदियो, त फिर आइउ। नाई कहा कराही चढ़ते भर में भाग ली घरे। अरे दुलहिनिया, याद तो दिनों नाई परत बा। बिहान चली जाई, बिहान दिन परत बा। जा अम्मा, पढ़ लिखी के तुहू का जानी कौने अंधविश्वास में जियती है, है नहीं तो। इतवार, सोमवार, मंगर, बुध, बीफे, सुख, शनिचर, कौनो दिन खराब ना हुअत, सब दिन नीक हुअत है अम्मा। तू चला तैयारी करा, नहा धोआ, हम साड़ी वाड़ी तोहका धई दिया था। नहाए वाला व्यवस्था रहत, बढ़िया नहाए लिहू, और नरियर खरीद लिहू, चुनरी खरीद लिहू, फूल पाती खरीद लिहू, धूप अगरबत्ती खरीद लिहू, और खूब बढ़िया अच्छे से पूजा पाठ करियो, मनाई दनाई, और लपसी पूड़ी चढ़ाई दिहू। ओकरे बाद लपसी पूड़ी बनाए के अपनौ खाई लिहू, और आराम कई लिहू, तब वही लागे संझा ले आयु, और पैदल ना आयु अम्मा, ऑटो कई लिहू, पैसा हम दे दिया था अब्बे तुमका। अरे हमार छोटकी पतोहिया, केतना तय हमका मोहात ही, आ केतना तय ख्याल करत ही। हमार बड़की बाटे, ओकरे कौनो खबर ही नाय रहत है, कहाँ पूजा करे बा, कहाँ पाठ करे बा, कौनो ख्याल नाय रहत। तय तो बड़ी संस्कारी है, कम से कम एतना तो तोरे ध्यान बाटे। अम्मा, तू नहावा झटपट, आ हम तहार कपड़ा उपड़ा, साड़ी वाड़ी धई दी, आ तंची ले जाओ, तेल वेल बढ़िया लगाई के मालिश कई ली वहीं। और आज नहीं आवे के मन कहे अम्मा, तो एक आध दू रोज रुक जाए, वहीं दुनिया भर के धर्मशाला बाटे। हाँ, बड़ा नीक लागत है अम्मा हुआँ, बहुत मेर के मेहरारू आए रहथिन, बड़ी दूर दूर के, अपन चार मेहरारू चार मेर के बोलबू बतलाबू अम्मा, बड़ा नीक लागे। चला ठीक बा दुलहिन, चला फिर चला, हाली हाली भर दिया, तैयारी कई दिया, कुल सामान वामान जुहाई जुटाई दिया, जाई हम चलिन जाई। ला धोतिया दे दे, हम जाई नहाई के पहिर ली है, और कुल सामान वाजा तैयार कर। चला बहिनी, कम से कम बूढ़ा कौनो खान मानी त। अब चली बहिनी झटपट तैयारी कई दी, बुढ़िया जाए। कौनो खान इनका पठाई, तब वही लागी जेठनियो का व्यवस्था बनाई। हस बहिनी, आज रात में हम बहुत छटपटानी है, ये इतना हम परेशान होई गई, का बताई। जितना जल्दी इनके सब यहर वहर हुए, उतने जल्दी हम जान ली अपने बॉयफ्रेंड का बलाई और जल्दी से अपने बॉयफ्रेंड से मिली। जेठनिया हमार बड़ी जसूसही बा बहिनी। हाँ, जल्दी से विश्वासत ही नाय, बहुत कानून लगावत है, कहाँ जाती हैं, कहाँ आवती हैं, कैसे बोलती हैं, कैसे बतलाती हैं। एक मारे बहिनी वक्त हटाऊ बहुत जरूरी बाटे। बूढ़ा हमरे कहत यहाँ बड़ी संस्कारी पतोह बा। अरे राम हो, बूढ़ा अबहीं हमार संस्कार देखे कहाँ है? हाँ, अबहीं तो 10 दिन भवा बा हमका आए। रहाई दिए एक आध दुई महीना, तब असिल का संस्कार देखाई। खैर बहिनी, चली पहिले व्यवस्था कई दी, बुढ़िया जाए हियाँ से, बुढ़िया छुट्टी पाई, तब वही लगे कौनो दिमाग लगाई, आगे के प्लान बनाई। आज अपने बॉयफ्रेंड से मिले बिना मानब ना। हाँ, मनसेधू पठाई दिहन खेते, बूढ़ा पठाई दिया थई बरम बाबा धाम करे ताए, जेठनिया पठाई दिया बब्बे खेते चली जाई है। हाँ, तब वही लागे बहिनी घर हमार हो जाए खाली, आराम से वही घरे बलाई लिया बा, और आराम से मिलब अपने बॉयफ्रेंड से। का करी बहिनी, बहुत दिन से बतलाती रहन है अपने बॉयफ्रेंड से। अब यह जान लिया, जब से आए हैं ससुरे तब से कहियो बतला नाहीं पाए हैं। हमार जीव एकदम बहुत छटपटात बाटे। आ दतिया बहिनी लाग गए बाटे, यही मारा जियरा मनबाई नाहीं करते। बियाह होई गा बहिनी त का भवा, बॉयफ्रेंड बा त का भुलाई जाई? ए नहीं तो हम तो बतलाब, बाकी हुए चाहे जवन, ए नहीं तो। बौदा बौदा बनसेधू पाए है बहिनी, कुछ ही निगाड़ा ना कौनो चीज के ढंग बा, ना सहूर बा, ना बहिनी। ऐसे गदहवन खान बना रहिहैं, खेते में काम करिहैं, वैसे माटी गोबर लगाए चला अइहैं, वैसे जइहैं बहिनी बेदे पलर अइहैं, पलर जइहैं। इहे मन कहा बहिनी ढकियल दी, दुई लात मारी जाए को हरिया पारे। तो सोचे रहन बहिनी, जैसे हमार बियाह होए, हमार हस्बैंड एकदम खूब सुंदर रहिहैं, खूब स्मार्ट रहिहैं, एकदम जान लिया, जहाँ जइहैं एकदम चश्मा वश्मा लगाए, एकदम दोनों जनी जोड़ी फिट रहे। जवन बहिनी हो देखा, जवन गंवार देहाती पाई गेन कि इनका तो बहिनी एकदम ढंग से कहियो पैंट बुशर्ट नाहीं पहिरते, पैंट पहिर लेइहैं बहिनी, बेल्ट लगउबे न करिहैं, सरका जाए, सरका जाए, ऐसे पकड़े रहिहैं वका। हम देखा थई बहिनी, एतना बउचट मनई है उनके साथे, कहूँ हमें जाइन का नाय मन कहत। अबे कहूँ चली जाई बहिनी, केतनी बेइज्जती होए, सब कहिहैं हिया देखा, मेहररुआ कैसे बा, मरदा कैसे बा। अगर बहिनी ओकरे हैया काटे साथे कहूँ जाबे न करब, ऐसे चांस भिड़ाए रहबे, पठाई दिया फिर कहियो कुल मिला का, अब बॉयफ्रेंडवा के बुलाई लियब, चली जा बॉयफ्रेंडवा के साथे बाजारी घूम आओ, हाँ, गोलगप्पा चाट चाउमीन खाए आओ। ये उछिनी गाड़ू वही खेते में खेत गोड़िहैं, धान गेहूं बैठइहैं। तो भैया बहिनी लोग, आज के कहानी यहीं तक, आगे के कहानी अगले भाग में। एकर अगला भाग आप सबका देखे के मिले कल, और बहुत मजेदार वीडियो बा, देखे के न भुला जाइए। तो कल्लू के तरफ से सबका राम राम, फिर मिला जाए अगले वीडियो में। Tata, bye bye.